एक जने के पता नहीं कहाँ घूमे गयल हन। सबेरे सूत के उठिहैं, बस लड़कियन में न पता, कौनो एहर सीटी मरिहैं त कौनो ओहर मरिहैं, बस लापता। आवा आज तोहे फुकौनू एस बनाई खियाउब कि खाए कि न खाए। या खाबे करबा या तोहर गाँड़े धिकउब हम। घबरा जिन। का रे ए माई? का रे? अरे कुछ खाए ओए के देबी? हाँ, बनल है पूड़ी, कचौड़ी, बारा, जो चूल्ही तर हौ, खो। तो भगवती ले जा। पूड़ी, कचौड़ी, बारा कुल बनाए भइली? हैं? हाँ। ते लियाव दे, हम अपन खाए के जाब, हमें कुछ काम हो। तोरे लाज ना, सूत के उठबा, बस कुल्ला के बहाने डब्बा भरबा लेके निकल जाबा। उहाँ संगी दोस्त हाथ मरिया, बस निकल जाबा। तो का करी हम? हाँ? चली चूल्हा चौका करी का? हम कहत हई, गरज पड़ले पर चूल्हो करे के होई, चौको करे के होई, खनवो बनावे के होई। हमसे ई कुल होई न, एक तोके बताई दी साफ। त न होई त बियाह कर। बियाह भाई हम न करब। त बियाह न करबे त वैसे भिख। हमें का? अरे हम बियाह कौनो गत का मशरफ का लड़की मिली तब करब। अब का तू लेबा, गुलरी का फूल लेबा? अरे जैसन दुनिया में लड़की है वैसे लेबा कि इंदर का परी लेबा? अरे माई जौन हो, ये देख, इंदर का जमाने के हिसाब किताब का हम न लेब। अच्छा। हम अपने हिसाब किताब के लियाइब ताकि चार आदमी देखें ओके। चार आदमी देखे। हाँ। त तोहू आपन सूरतिया चार जने के देखइबा मड़उआ में कि भूजल है, तू मर जात है, नकोलला ना है, त तोहे के देखी? तोहू जौन हो, मालूम देत हो, हम त 10 आदमी में एक आदमी है। हाँ, इंजीनियर है तू। तो? घरे खर्ची ना आइया भुजावे गए तो हम आउत गैस। जवान हो कि अच्छा, ये बता, देबी खाए ओए के कि ना? दुनिया भर के कुछ नहीं बनल है। तो का करते रहली सबेरे से तैं? के हम? तैं? हम तोहर कर्जा खरीदे, तू पूछत है का करत रही? का माई, तैं ऐसन बोलेली ना कि हमें बहुत तकलीफ होला। हाँ, हाँ? तकलीफ होला। ऐसन होता तो गाड़ी हरदी लगवाई के, मेहर लियाई के, बढ़िया बढ़िया तोहू के खियावत, हमहू के खियावत। चल अब भाई, लाइन में लगल है, देखा कहिया। लाइन में अब लगल है, तो अरे वैसे कहत है मजाक के मारे। तो ठीक है, लाइनिया हो तो ओके बताओ, चल देखा, लड़की पसंद कैला भैया, बियाह दान कैला, घर घरनी आई जाए, खाना पीना करे, विकास आगे होए, घूमले टहलले बेटवा। अब तू बिना सबे चाहत है, कौआ हकनी लियाई के बांध देई, हाँ? अरे इतना पागल है, हम तोके कौआ हकनी बांधब? अरे चल, अच्छा, जब दुनिया बियाह शादी करक होई त करब, अबहीं तक खुदे बनावे खियावे लायक है, हैं? तो और काम न करब हम, खाली वह चूल्ही बर्तन चली जिंदगी भर बनाई। नाहीं तो चल बनाए भाई, कौन वहाँ तुके देरी होत हो? ठीक है, तब अबे ना बनल है तो हमारा जब मन करे तो अपने मन का राजा है, हम अपने मन का राजा है। देख माई, लिया बनौले हो तो कुछ ना, जा भेली हो, खाड़ रखल हो, खटिया तर गया, जा कस के पानी पी के जा, जा घूमे जाबा। अच्छा, ई बता, त सबेरे से उठ के का कैली है? हम ना करब। हैं? ना करब। अबले तोके बना देवे के चाहत रहल। जा कसला, बनौले है तो हम औती गए। अब लोग पर ऐसे लड़की देख कहे, लड़की कैले भैया देख ताक के हो जा खाना पीना। अच्छा, ऊ साल टारत गयल, अब ऐसा करे के बा, ऐसा ही है, कतौ ए ऊखी बैठी, कतौ रहरी बैठी, कतौ बसवारी बैठी, कतौ पेड़ पे चढ़ के लड़की जात रही है कुल आम साम बीने, लकड़ी तोड़े, तो वहाँ पेड़ पे चढ़ के कही पुई, पुई, कुल लड़की चकर पकड़ ताके लगी हैं। सब हमार बेइज्जती करत है त सबके सामने। काहे ना कहा? हैं? तोर कर्तव्य हौ, आए बतियावे। चल अच्छा ठीक हौ, हैं? जा खिचड़ी ना देत है। चल अच्छा दे। खिचड़िए खाई ला। हाँ चल वह खिचड़िए दे तब। लेकिन हाँ, लड़की जौन हम कहले हई। देख, जब आई जाला लड़की के बाप ने दुआरे घरे, त हम देख लेले लड़की के बपवा के। त का वैसे लड़किए होला? सोचिला कि वैसे लड़किए, एक मारे अपन रुखी रहरी में भाग जाइला। अरे का बकचोदे के ऐसा कौनो जरूरी है कि बाप करिया हो तो लड़कियो करिया हो? अरे महतरियो कसर में जाली। चल अच्छा ठीक हो, चल चला। मैं कुछ खाए पिए। चला, खिचड़ी बनाई दे, खा ला। जा, जनमले के लाज कराई खोला। आ उहे कवन एक मिला आवत ह। अरे, ई तो बड़ा पैसा वाला लागत ह। चलता ही ऐसन गेम खेलब ने, हमरे चंगुल में आई जइहें। चलते बे फंसाई थे उन्हें ने। का हो? का हो भैया? कहाँ घर पड़ी आपका? पड़ी यहीं रेहटी पे। अच्छा, माल तो बड़ा सुंदर हो। काव कहत है हो? कहत रहे बहुत अच्छी लगत हो। वो तो हम अच्छी बटबे करी। हाँ, का नाम हो तोहार? हमार नाम हलबली हो। हलबली? हाँ। नाम बहुत सुंदर हो आपका। वैसे आप बहुत सुंदर लागत हैं। अरे हम तो सुंदर हइये हई। और आपके शादी उदी होई कि नाहीं? अबहीं कहाँ शादी भइल हो? अच्छा। शादिये के तलाश में खूब हई। हम सोचत हई आपके जैसन लड़की अगर मिल जाए, तब तो हम शादी काले कइ लेई। चला, तब तो काम बनला हउए। का कुछ कहत हैं का? नाहीं, काती ठीक है बाटे। और का करत हैं आप? का करब का, ऐसे ही आप लोगन के तलाश में घूमत रहे हैं। और हमार माई कहे लगी, "जल्दी से बियाह कइ ले।" का कहे, का कहे, का तलाश में? आप ही लोगन के तलाश में, जैसे कौनो सुंदर लड़की ऐसे भेंटाइ जाए, अच्छा, अच्छा, अच्छा। हमरो जिंदगी सुधर जाई, आपो के सुधर जाई। पैसा कौड़ी में कौनो कमी ना हो। देखा केतना बात बढ़िया बतियावत है, आपो आपो कह के। लागत है पैसा वाला भाई बड़वार हो तब ना बतियाते हुए ऐसे। चला देखी था। का कुछ सोचत हिन का आप? नाहीं, सोचत है कि आप का करत है, हम ई पूछत है। हम देखा भाई तो पढ़ाई लिखाई कई कई है, तैयारी करत हई। और आपके पिताजी? पिताजी हमरे रहलन बाहर। अच्छा। कलकत्ता में। सरकारी जॉब हो का? हाँ, सरकारी जॉब हो। अरे बाप रे बाप, हाँ। तब तो मोट पार्टी हउए, बझाई तेन्हे जरूर चाहे जैसे। का मन हो आपका? मन का हो, हमरो भैया ये हम ने लड़का देखत हन बहुत, तो कहीं पसंद ना होत हुए। हमहू आपक जैसे लड़कियां सोचत रहे मिल जाए तो। तो काहे ना हो तू, हमार तोहार प्यार मोहब्बत हो जाए। जान ला, जब से तोहे मुँही से देखे ने, एक्कै दाई में हमार जान ला कि दिल तोहरे तुरंत आई है। हाँ। हाँ। आवा तब हाथ मिलावा यही बात पे, और हमार तोहार प्यार शुरू हो जाए। गले तू भी। अरे, तब तो बहुत अच्छा कहा थे। जान ला, जब से तोहे हुआँ देखे ने, हाँ। यही से हम झाँकते रहे, हम कहे, "बहुत मस्त लड़का आवत है।" चला, अब हम चलत हई ना। तोसे प्यार होई। अब चलत हई, हम अपने माई से कह देब कि हम लड़की देख लेल हई और बियाह बहुत जल्दी करब। माई तोहरा मान जाई ना? हमार माई तुरंत मान जाई। अच्छा, चला, हाँ। ठीक है। हाँ। नंबर वंबर दे दे तब ने। अरे, हम नंबर दे देब तोहर। अच्छा, अच्छा। चला तब बतिया, कल आया ही ये टाइम पे ये। हाँ, हाँ। हाँ। हाँ, आवा चला, तोहर वहरिया नंबरवा दे दे। अच्छा, चला, हाँ? चला, चला। हाँ, आवा। चला। चली बहिनी, पानी सानी भर लेई, भर के लेई तो लप्पा से खिचड़ी नाई देई। का बा, चाची, का बहिनी? एक बात तोसे कहे वहीं रहे। कहा बहिनी? आवा हेरिया खड़ी हो, भैया बहिनी हो। ई चला बैठ लेई हो, बैठ। जब तू एक बतिये कहबू, त कहा बहिनी का? तोरे बाबू के सदिया भा कि नाय? नाही बहिनी, अबे नाय भल हमरे बच्चे के सदिया। अरे, एक लड़की बड़ी सुंदर हईन, जैसे गोर हईन, पढ़ी लिखी हईन। हाँ। लेकिन यह तनी का हो, गरीब हईन। अरे बहिनी, वैसे तो हम चाहत रहली कि हमें कुछ ना चाही। देखत हऊ ना, भगवान के दिया हम सब कुछ भरल बाई, लेकिन बहिनी लड़की रहे और उ ना संवरे के नाते कई लड़की काट देहले। नहीं, साफ हईन, जैसे पढ़ी लिखी हईन, ये थोड़ा लाचार हईन कि गरीबी है। गरीबी से। हमें कुछ ना चाही बहिनी, चला अच्छा, तू कह दहू कि हमें ई कुछ ना चाही, सिर्फ लड़की पहिराई के एकाएक ओकर बस्तर शरीर तोप सकलिन। हाँ, उतना तो कह सकत। हाँ, जब उतना कह सकलिन, तो हमें सिर्फ लड़की दे दे, आ उहे आपन लड़की के नेवती पाव पूज दे, हम लड़की लेके चली आऊ। ठीक है चाची, तो हम बातचीत करी। हाँ बहिनी, करा, एकदम बिंदास, हम करब। ठीक है। हाँ, अरे बहिनी, करे करे परे करत रहे, दू तीन लड़की हमार लड़के छाँटि देले। लेकिन का करबू चाची, जुग जमाना बहुत जरत बा ना। उही से अब शादी बियाह कई देबू तो ठीक रहे, अपने ऊपर जब कहत हैं, जब ओझ लेइहैं ना तो सब समझदार। हाँ, तो लड़किया साफ रही बहिनी ना, बढ़िया एकदम। तो वो ऑटोमेटिक पसंद कई लेई। तनिक तू काट ना सकतू लड़की में कि कौनो पै निकाल सकत। नाही, नाही, जब साफ सुथरा लंबी तंबी होई, हाँ। तो के काट सकी बहिनी? हाँ, बस। और उहे चाहता है हमार लंबिया तम्बी। हाँ, ठीक है। चला बहिनी, ठीक है तब। ठीक, ठीक। हाँ, हाँ। काहे तू पूछ के ना, हाँ। हमें बताओ, हम डायरेक्ट आऊ। Okay, okay. और काहे के जल्दी कर रही ने, तो देनो लेन तो कह दू कि जितना जल्दी करबू माता जी, वो तोहा कुछ न देवे के होई, सिर्फ लड़की पइहें, काहे के को लड़की साफ का फेरत है। ठीक। और धन दौलत तोहर न चाहिए ओके। ठीक। ठीक। तो भगवान कुल चीज दे। तब हमें तो भरले बान, देखते ही बाऊ। ठीक है। हाँ, तू कह दे बहिनी, हम यहाँ देखा अक्सर रुआ के नाते बहिनी। हाँ, जाना। अब देखा तो बाल्टी उठत ना। के नाते ना केतना दिन से देखत रहे। बाल्टी नहीं उठत जानू। एक जनी बताइन हमें। हाँ। हाँ, कहाँ बेचारा उनका एक लड़किया है शादी करे खाओ, अरे अकेले परेशान रहत हिन। हम कहे ठीक हो, आज जाती चाची से बात कर। अरे मोर बहिनी जना भगवान बन के आई गलू, कराई देथू बहिनी ना तो ठीक है। हाँ। देखा यह जात है खिचड़ी ना आवे, सबेरे से गोड़ तान ले रहल ठुगनी, नाही हिम्मत परल। अब चलत है वहाँ कत्तो सही नहीं बहुत कहिया माई रे का खाए दे, माई रे भूख लगल। अब माई का करे, चलत है खिचड़ी नाई दे। का करबू, सब दिन एक बराबर जाना समय नाई रहत है बहिनी, हाँ, उही के नाते। समय शादी बियाह कई दा, तोहरो टेंशन अरे बहिनी, सोचत है कि जिंदगी कौनो ठिकाना नाई बा, कह धई के हट जाई थी, कम से कम पतोह तो आँखी देख ले, तो जल्लू। चला बहिनी, ठीक हउए। ठीक, हाँ। चला, जानो ये ठुगुनिया थोड़ा लाचार रहिला बहिनी। जा, अच्छा बहिनी, तय कइ दू, तैयारी करिहे त तू हमें फोन करू। फोन करब जरूर। ठीक हउए। जना बेचारा भगवान बन के आई गए, साफ काफ लड़की बाटे। अब अइहें नी बहरू तो कहब कि अब बियाह चला, लड़की देखे साफ काफ बाटे, और तोहार ना हो तो चला देखाई दे। अगर हमार बात माने क हुआ तब शादी कइला। का ए माई? का? अरे कुछ बनल उनल कि खाली यही तय? हमेशा देखी ला तब बैठल रहेली। हाँ। हाँ? बैठल त रहबा करब। ई ना कुछ बनौली? हाँ। का? खिचड़ी नौलू है। अरे दत्त तोरे खिचड़ी में। दत्त तोरे खिचड़ी, दत्त तोरे खिचड़ी। ये बताओ खिचड़ी खाए के का उखड़ी? का उखड़ी? हाँ? का उखड़बा तू? अरे हमरे शरीर में पैरुखन रह जाए तो हम कौन काम करब? कौन काम करबा? हाँ। तू हमार बात माना तो तोहार रोज एक एक आइटम बनाई के देब। बताओ कौन बात मानी, बताओ। मनबा? हाँ, काहे ना मानब? एक ओ आइल रहला। के? ऊ हो, घुरहुआ के माई हो, कवन है? गोरकी। अरे, ऊ प्रमोद बोरहल है। आ? जौन भाई गइल है ना? हाँ। हाँ, ऊ तो प्रमोद बोरहल है। आ का जानी डरियौना आँखी नहीं फरियाला। अरे, तोरे आँखी का फरियाई, अब जिंदगी भर फरियाबे करी। त कहली न, एक लड़की हो, लम्मी तम्मी हो, साफ। फिर वह लड़की फड़की के चक्कर पड़ गइली। देख माई, अब भाई हमारे लड़की फड़की ना नाव लेवे क्यों? हम देख एक जगह ना प्यार दुलार कैले है, तई समझ ले त बताई। कहाँ त प्यार दुलार करे है रे? अरे तैं त बोलहु तोरे ना आवत, प्यार दुलार। पेल्हार दुलार? अच्छा, उहे मान ले। अच्छा, हाँ, पेल्हार दुलार कहाँ करे है? हउआ एक शहरे के लड़की, शहरी हो। शहरी है? हाँ। तो हम फुकले सो, हम लड़की खुदे देख के अपने मन का रही। के लड़की हम न करब। का? हम गाँव देश वाली लड़की करबे न करब। न करबे? हम जब करब न, तो शहर के लड़की रही, कम से कम, "क्या जी, क्या कर रहे हो? अच्छा। खाना खाओगे? चाय बनाऊं? नाश्ता लोगे? और पानी पियोगे?" हाँ, ये सब और बोलेगी कि बाल्टी में पानी भरो, बाथरूम चलो लेकर, बाथरूम कराओ, पानी छुआओ, तो करबा, ई करबा। हाँ, ये ठीक है। लड़की रही है जौन शहर का, आ इहे लियाए के घास भूसा रख देबू, कम से कम आपन अब त नया जनरेशन पैदा होई। तो ठीक, हमार बात न मनबे? नहीं, हम न मानब। ठीक है तब। हाँ। पछताबे एक दिन। चल, हम पछताब तो देख लेब। और ई खिचड़ी खिचड़ा हम न खाब। त हम त, हमरे दाँत भाड़ जाला था, आगे के दाँत टूट के हिले त डग, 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 डग। त हमें त का करी? खिचड़िए अपन चम्मच से उठाई के गट्ट से नाई ले ले, एक दाँत घोट जाइला। जब मेहररुआ लियाए आई, त उ त कायदे से रोटी पानी बनाई, खियाई, त कैसे कुछ भी। के जब गाँव के आई ना, त उ दर्द समझी बुढ़िया के गप्प से, जौने लाए रहब उ करी, देई, हमार नहवाई, हमार सेवा टहल करी। त ठीक है भैया, तू बड़ा खोई गया, हमार बात न मनबा। नहीं, हम न मानब। हाँ, त अपने मन से कह सकला, खिचड़ी हुआ टोपे में देख ला, चूल्ही पर चुरई के धइले आई, जाई के खाए ला। चल अच्छा, निकाल दे। हाँ? अरे, एक आध चम्मच घी से ना दे, खाए ले, तै तो एकदम उहे खिचड़ी। ठीक है, घीवो ना देत है। चल अब। चला। चला बेटवा, तब कहा शहरी लड़की चाहत हो, चला। आए रहे बहिन, आए ना आए। आज चलते ही इन्हें मान ला 4-5 हजार कपड़ा देवाइन, कुल देवाइन। आज मांगब 10,000 रुपया, कह देब परब हमरे बहनियौरे शादी, देखी देत हन कि ना देत हन। आवे आज, दे जरूर से भा पैसा कौड़ी सब चीज उनके पास हो, का करे हो, तब प्यार में फंसाई लेहे है उन्हें, कैसे न दइहें, न दइहें, तब हम जात ही जा। देखी का कहत हैं, हमें तब ना है, पता न कहाँ है, आधा घंटा होई हमें इंतजार करत। अरे हमार करेजा हो। का हो जाने मन, कहाँ रहे अरे तू? यहीं तो रहे हैं। और बतावा। कब से तोहे जोहत है हम, अरे हमहू आवत रहे हैं, जानत हऊ बच बचाए के कौनो तरह से आए हैं। गाँव पुर वाले जनतू हऊ केहू मारे आए गाड़ी ही रुका है, हम कहे कि आजकल गाँव पुर जानता हऊ कि केहू केहू का ना हो। तू है ने? हाँ, और बतावा, आज तो एकदम चमकत हऊ। अरे अब तोहरे लिए न चमकब, तेरे लिए चमकब। हाँ, बात तो सही कहत हऊ। सौदा अपन सजाइब तबे न तू देखबा। और बतावा, का हाल चाल बा? ठीक है हउए। ठीक हो? हाँ। चला है खाने। अब हम सोचत है कि अब तोसे हम बियाह शादी कर लें। का इला, आखिर तोसे बात कहूँ यार हम। बोला हो बात, का हो? पर सोचत है का कही, कही कि राहे दी। अरे तू कहा, काहे न करब? कही दी? हाँ। तैने में 10,000 रुपया चाहत हो। 10,000 रुपया? हाँ, हमरे बहनियों शादी पड़ा हो और कपड़ा लत्ता सारा सामान कुल लेवे के हवे। चला तोहें दे दे भाई 10,000। चला ठीक बा। लेकिन ऐसा ही तो ना हो हमरे। अरे बियाहवा सदिया कै ला, फिर बाद में तोहें देत लेत रहब। हाँ? नदीगाड़ू नहीं तो पैसा, पैसा तोहे हम ही ऐठन ऐठम ने, तोहू का जनबा। का सोचत हउ तू? सोचत है कि तब कैसे हम जाब अपने बहनी अउरे, जब पैसा वैसा ना देबा त कैसे जाब अपने बहनी अउरे? ए, ऐसन हो, देखा भाई, हमरे पास पैसा कौड़ी ना हो। हैं? बियाह शादी कै लेबू, ओकरे बाद माई जौन हो, हमें पैसा कौड़ी देई, हमहू भाई कमात धमात त है ही ना। जौन कुछ रहल तोरे ऊपर कुल खर्चा कै देहे। हैं? अरे, 4-5 हजार कै दे खर्चा भी प्यार में। अरे, 4-5 हजार हमें सबके लिए बहुत बा। हैं? बाप तोहार वहाँ कलकत्ता में कमात है, सरकारी नौकरी। अरे, तो कलकत्ता में कमात है, तेकर मतलब का हम ही कुल देई हैं? बहुत काम है उनके। हैं? नदीगाड़ा कैसे, का सोचे रही, का कहत बाटे, अब का करी हम? कौन का कहत हियउ तू? कुछ ना कहत ही, तो हमार मन उदास हो गया, और का करी? अरे हमार करेजा, तू उदास जिन होवा। हैं? बियाह शादी कै लेब तोहसे, तो हैं, तू हमरे दिल में बैठ गइल हउ। अच्छा। तोरे लिए पैसा का हो? हैं? हैं। तोहें हर चीज देब, लेकिन बियाह हो जाए तो तब। चला, देखी तब बहनी अउरे ना जा, पैसा कौड़ी ना हो, का करब? अरे, तेहू से ले दे के जाए अपन बहनी अउरे, का खास काम हो का बहनी अउरे? हैं? नहीं, जब जानता है हमरे बाप ना हैं। तोरे बाप ना हैं? नहीं। तो बहनी अउरे जाबू तू वहाँ जीजा के संगे? हाँ, इहे कातरे ना आयु, हलबली तैयार हो जाऊ, आई बाने। अरे हमार हलबली, ए करेजा, तू ऐसन काहे कहत हियउ? चला पहिले कौनो काम करा, हम देब तोहें न। अच्छा, अच्छा, तब ऐसे हाँ। कहा न। त ए देखा, तू हम्मे कभो छोड़ू जिन। नाही, तोहें कहाँ छोड़े, इतना तू नीक केहर, कहाँ तोहें छोड़ा? हाँ, त छोड़ू जिन, और पैसा कौन बात हियउ? अरे आज ना हो, कल होबे करी। हाँ, ठीक हो? चला, ठीक है। हाँ, अच्छा, हम चलत हई और तोहू अपन संभार के चल जा, ठीक हो? चला, ठीक बा। हाँ। यहाँ आवा। का हो? भागा जात, बिना मिले जुले भागा जात है? अरे का? हमसे मिला ला हथवा, हथवा। हाँ, हाँ, हथवा। और हाँ, मिला ला। अरे, तोहार हथवा तो इतना सुंदर हो ने। चला, बनी उरे जा भाया। चला, अच्छा। एकदम बराती ओर सा है, क्यों का वहाँ देखी तो ही? अरे, क्यों न देखी? हाँ। त अपन केहू से ले दे के काम कर लेहू। अच्छा, चला। ठीक हो? पर दे देहा जरूर से ना। अरे, हम दे देब हो, होई त दे देब, अबही कमात धमात ना है ना। ठीक हो, अच्छा जानू, चला, चलत जा। हई। हाँ, जा। बाय जानू। बाय। नदीगाड़ू नहीं त पैसा न त भाई, पैसा तोसे हम ऐसा नहीं ऐठब ने। अगर ऐठे ना त हमरो नाम हलबलिया ना। नदीगाड़ू नहीं त। इतना बड़ी बड़ी हकत है बाप हमार, यहाँ वहाँ 10,000 रुपये मांगे, गाँड़ फाटेंगे। नदीगाड़ा का ही पूरा हमार जिंदगी बीताई, कहा तोसे रानी बनाई भे, करा भाव कर। एक माला और आओ, चलती हूँ फंसाई। का हो भैया, कहाँ आए हैं? बस यहीं तोहरे किहन। कैसन हमरे किहाँ आए हैं? हम तो देखे रहे सीमा घरा तू रहे। का लागत है सीमा के? सीमा के का लगी का? देवर लगी ला। अच्छा, अच्छा, देवर है यार। हाँ। शादी उदी भइल कि नाहीं का? नहीं, शादी कहाँ भला? अच्छा, अच्छा, चला, माल लागत दिहो टाइट है बाटे, पहिरावा ओढ़ावा से तो लागत बा एकदम बा पैसा कौड़ी वाला, इनहू फंसइबे कर, अगर पैसा वाला होई तब, वैसन होई तब ना फंस। और बताओ, का करत हा? बस यह बम्बई रहीला। अच्छा, अच्छा, अच्छा। बम्बई में का कुछ काम वाम हा? वो है, अपन काम है यह। अच्छा, अच्छा। वह काम है यार, वह आदमी के चार चार जगह दौड़ावे के। अच्छा, अच्छा, तो पैसा कितना कमाए लेता? वो है, ज्यादा ना, 80-85 हजार रुपया कमा लेला महीना के। बाप रे बाप, चला, तब तो मजा है, 80-85 हजार तो मस्त, 50,000 हमारा ही होई, नहीं फंसाइबे। चला, मुर्गा बढ़िया लाग बाटे। और बता तब, तब कहाँ घूमत है यार? बस यार, घूमत चली आए। पर ऐसे एक बात बताई, हैं? तोही वही देखे ने, हैं? तो पता न काहे ऐसे ने, हैं? इतना जियरा ऐसन कैसे ने कि जैसे लागत तोहे हम बहुत दिना से जानत है। अच्छा। बहुत निक लागत है हो। अच्छा। अच्छा, तोहे हम निक लागत है कि नहीं? नहीं, एकदम नंबर एक। चला, तब? हैं? तब? हैं? तब और कुछ बताओ। बस और कुल ठीक है। तब बड़ा सही, तू बहुत निक लागत हो। अरे, एकदम की सही में, हाँ। बहुत निक लागत है। हाँ। बताई नहीं। हाँ। चला, चल, चल। ओहो, ई का करते हो तू? के है भैया? चिन्हत ना हो का? के बा, एन्हे हम ना चिन्हत हई। अरे, हो। तू हमसे प्यार कैले रहलू, वादा कैले रहलू। अरे भैया, हम तोहे ना चिन्हत हई। ए, हमार प्यारे है। पैसा वाला पाई के हमें भुलाई गइलू। कौन पैसा वाला? कैसे? हम तोहे चिन्हते नहीं, तू के है? अरे, हमें चिन्हते ना हो। नहीं भैया, हम तोहे ना चिन्हत हई। अरे बापा रे बापा, ई बतावा, ऐसे तू केतना जने के लूटत होबू दिन भरे में? यहाँ बोला जिन फालतू, ठीक है? अच्छा, जा, हम तो जाते हैं। हमार भगवान थोड़ा में आँख खोल देहलन, तू बतावा, हमार जा, अच्छा, यहाँ से जा, बीसन हजार रुपया खाए गए। बोला जिन, ठीक है? ए भैया, तोहूँ इनके झांसा में जिन आवा। नहीं भैया। नहीं तोहाँ लूट लेइहैं। कुछ दिन पहले हमसे प्यार करत रहनी। नहीं, इन्हें हमरे गाँव पागल है, वही चाहे जौन बोल देता है। हाँ, इनके गाँव का पागल है। अरे बा रे। तू जा भैया, यहाँ जा, जा, जा। अच्छा, हम तो जाता है ही, जा। हाँ। जैसन करत है, वो भगवान जाने। हाँ? जा। अरे, ऐसन जिन तू सोचा हो, ई ना हमरे गाँव पागल, चाहे जौन जी के मन में जैसे बकत रहत है। ये कहाँ हन? पता न, वही रेहटी पर के हन, हमन रेहटी पर के? हाँ। कौन, केकरे घरे क हन? अब हमके ना मालूम भैया, हम जान सुने है। अच्छा। जानता हम लड़की केकरे घर के, उ घर जाए तो इतना है ना। अच्छा। हाँ। वो पागल जो है, तो ओकरे बात पे आया जिन। हाँ, ठीक है, नहीं हम तोहें जमत है कि ना? हाँ, हाँ, एक नंबर। हाँ। चला, तो हमार तोहार प्यार यहीं से शुरू होइगी। हाँ। हाँ। चला, ठीक है, तब आप कहिए मिलबा? बस संडे के। चला, जाए से पहले हमें मिल ले, खड़ी रहबा आमे के लगे, हाँ, ठीक? ठीक, ठीक। हाँ, चला। चला, ऐसे धीरे से निकल जाए। हाँ। तवा एक जने खिचड़ी खाएन, खिचड़ी बनाए दे रहे, कसी लेहलन नटई ले और चल देहलन। हाँ, तने पर कहे, "बच्ची रे, लड़की ह, शादी कैले," तो कहा, "नहीं, कत प्यार दुलार करे हन।" हाँ, न मौतिया, अरे, केहू के चलल ह प्यार दुलार के, नहीं के चली। जब देखा तब प्यार हराय दुलार करत रहत हन भगवती। जा फुकौनू, तोहू पछतावा, का करे के बा हम? हम थोड़ा रोऊ, जेकर समय आई तो रोई। अरे माई, आज तो बड़ा घटना होइ गइल रे। का घटना, के मर गेल? अरे मर का गल, हमार जिंदगी बर्बाद होइ गइल। हम कही तोर मर गइल। अरे भाई, बियाहवा ना भल तब से मर गइल। तोर पेरहरवा दुलरवा मर गइल। सही कहली माई। सच्चा है? सही कहत है। आज हमार आँख खुल गइल। हाँ, ये दुनिया में देख, पैसा हो, प्यार दुलार ना हो। भले। ओकरे पास पैसा हो, ओकरे पास सब कुछ हो। अब हे देख माई, तोर गोड़ धरत है। हमार गोड़ जिन धरत। अरे का माई, तैं अपने लड़किया के तैं ऐसे डांटत हई? हाँ, डटबा करब। कहिए सब पर से कहत है, भैया बियाह तोर गोड़ धरत है माई, तैं जैसन लड़की कहबी, चाहे कानर हो, चाहे कोतड़ हो, चाहे करिया हो, चाहे गोर हो, जैसन रही हम वैसे कइ लेब। हम पागल है, तोके करिया लड़की से बियाह करब? ठीक हो माई, लेकिन तैं जवन कहबी अब। हमार आँख खुल गइल, ज्यादा नुकसान ना भल, उतने में हम सुधर गए। चला ठीक हो, चला बियाह करा। हाँ, बियाह हम लड़की देखा, उहे लड़की। हाँ, तैं जवन कहबी माई, हम तोर बात एकदम मानब। ऊ बेचारी गरीब रहल, हमरे नाते अब अपने लड़की के बियाह ना कैले। ना कैले माई, चल के ओसे करा दे। हे देख, जे आज के दुनिया में जे अपने बाप मतारी के बात ना मानी ना, ऊ हमरी के ना ऐसे भोगी। चल, अच्छा, चल। हैं? चल माई, चल। तुरंत हमार तैं बियाह कराओ। चल, ऊ बेचारा हम बात से रुकल हौ। आवा देखा है, देखा ना। हाँ। हम जौन हो तोरे माई से हम 1 रुपया दहेज ना लेहे। हमार माई बाबू देवे लायक रहबा ना, कि ना गरीब रहना तो हाँ, तो ठीक हो, तोहार बाबू माई ना देवे लायक रहलन, लेकिन हम जौन हो तोहार 1 रुपया के सिंदूर दान कई के लेके चलत हई। और जैसे हम तोहार मान सम्मान तोरे गाँव पुर का रखे हई, वैसे तू हमरो घरे चल के कायदे से रहू। तू ई चिंता मत कर, देखा, हाँ। सास, ससुर, देवर, जेठऊ जे भी रही, हम सबका छोड़ बड़ के मान सम्मान इज्जत के साथ आपके घरे रहब। हाँ। हम बोला के तनिको मौका न देबे। नहीं, हाँ। तू टेंशन मत करा। जवन कुछ का तोहार जरूरत रही, तू हमें कहा, हम तोहार हर जरूरत पूरा करब। हाँ। ठीक हो? बिल्कुल भाई, तोसे न कब तक दूसरे से कहा जा, तू तो हमारा आदमी है, दूसर कोई हमारा आदमी है का? हाँ, कहा जा। यही के मारे तो हम देखा तोसे शादी से पहले पूछ ले रहे कि तोहार केहू से प्यार दुलार त ना न हो? नहीं, हमार प्यार दुलार ना, हम बिल्कुल हमार माई बाप संस्कार ना देले हन। हाँ, तो वैसा है, देखा, हमहू जौन हो एकदम तोहार इज्जत से रखब, कायदे से रखब, और जौन हमरे घरे काम काज रही अपन करे, जौन न होई तौन कह दिया कि हमसे ही ना होत हो। चला ठीक है भाई, तू हमार मान सम्मान कर, हम तोहार मान सम्मान का लाज करब। अब माई हमार है देखा, बड़ी सीधी हो, जौन कहबू तौन सुनी। ओन्ना हम सास न मानब, अपन माई मानब। हाँ, माई मान के रहू। चला, ठीक। चला, हे देखा, हम तोसे बियाह कई के ना, आज हमार तकदीर खुल गई। चला, ये हमरो समझ में आ गई कि मतलब गरीबे अमीरे के लिए, सबके लिए भगवान बनाए हाँ, भगवान बनाए हन भाई, सबकर जोड़ी बनाए के रखल हन। दुनिया में केहू कहीं भी घूमे टहरे, कुल चीज करे, लेकिन भगवान जेकरे संगे जोड़ी बनौले हन ना, वही के संगे बियाह शादी होला। सही बात, हम गाँव भर सब कहा कि अरे तोर बिटिया कुंवारा रह जाई, शादी बियाह न होई, लेकिन भगवान इतना आराम से हमके लड़का मिल गइल, इतना संस्कारी घरे का कि पूछा मत। नाही तो हम संस्कारी घरे क हइये है। आवा तू, आवा। देखा, पानी पियावे के औकात ना रहे तो उनके पानी पिया दे कुछ। अरे चला, कौनो बात नहीं हो, हैं, आवा। अरे आवा, देख लिया के आल है। आई गई ना भैया? हाँ। अरे राम रे, चला अच्छा बढ़िया तो हौ। अरे घाम तो खूब लगल होई दुलहिन। चला, घाम लगल होई त का करबू? अरे हाँ? बड़ा तेज तो घाम लागत बाटे, ऐसे खड़ा हुआ भैया। त कुछ गीत गवनई गईबी? केहू में तो गइल ना है, तो तोरे में के आई? हम कहबो न करब केहू के। हाँ, तो ना कहबी तो तही। सुपारस करत करत नाक गाँड़ी हरदी लगवैला, जब गाँड़ी मटकल त लगवैला, त के आई तोरे में? हम अकेला खुदा दहाड़ लेबै। त दहाड़? हाँ। दहाड़ देखी। उतरी आवा दुलहिन अब का लजालू, उतरी आवा दुलहिन अब का लजालू, तब त कहत रहलू ससुर घरे जइबे, तब त कहत रहलू ससुर घरे जइबे। आई गऊ दुलहिन अब का लजालू, तू आई गऊ दुलहिन अब का लजालू, उतरी आवा दुलहिन अब का लजालू। देखला, हम अकेला दहाड़ दे। चल, अच्छा माई, लिया के जो घरे में तब। घाम हो गयो, गावे के रही त फेरानी जाए गाए। चला, तोहू दही गुड़ चटबा, दही गुड़ पिया, चाट पियाइला। काकरे केहू बोलावे जाई हम हो।